अब देखत हट गया, ई हमार ना बाथरूम है, हियाँ फर्स्ट क्लास है। देखा, ऐसे बैठ के ना लैट्रिन फर्स्ट क्लास हियाँ होए, ओकरे बाद ये हमार मेहरारू ना है, अपने यार कुल कपड़ा लत्ता धोए। भैया हो। हाँ। तोरे लगे आए कुछ काम से। बतावा, का काम है? ये तोहार घर चाहत रहा। कहो भाई, एकदम पगलई है का तू, हाँ? हमार घर उठा के कहाँ ले जाबा? भैया, आज हमार देखुआर आवत है ना। दुनिया के हुआँ देखुआर आवत हन, कुर्सी, टेबल, बर्तन, टाठी मांगत है, तू हमार घर ही मांगत है। अरे भैया, तोहार घर उठा के ले ना जाब, जानते हैं। हाँ। हमार देखुआर आवत है ना, तोहरे घर के ना अपन घर बताउब। अच्छा बताओ, ये अच्छी बात है, कौनो झूठ बोल के बियाह करबा? अरे भैया, जनते ही हमार बियाह होत नाई बा, वही मड़ई डिड़ई बा, जे देखुआर आवत हन देख के लौट जात हन, ठीक बा? अब की बार जब देखुआर अइहैं, एका तोहार घर है जौन ना, एका आपन घर बताउब, तो हमार बियाह हो जाए। मान ले एका हमार घर बतउबा, कल के तोहार बियाह हो गया, दुल्हन आई कहाँ रहे, हाँ? ओका तब तो पता लागे, तब तोहार पोल खुले। अरे भैया, एक बार बियाह तो होए देबा, एक बार बियाह कैसे हो जाए, ओकरे बाद फिर देखा जाए बाद में का होए। ठीक है भैया, कौनो दिक्कत आए नहीं आई। हाँ। जनते ही बाटे, इतना महंगा घर बनवाए ही, हाँ। भाड़ा लागे। अरे भैया, गांव देश के आदमी है यार, कुछ तो भला करा हमार। गांव देश के आदमी है, जब हमार घर बनत रहा, 1 रुपये दिया है, तब तो देख देख के जरत रहा, इतना बड़ा घर बनवावत बाटे। अब बोला, कै रुपये भाड़ा लेबा? 1 घंटा के 1000, जै घंटा रही तै 1000 लेब हम। तो यार, जैसे मशीन से पानी भरत है, 1 घंटा के 1000 लेबे। और का, पड़ोसी देख के सारे वैसे जरत हन, ओसे बढ़िया और जरे, हमें पैसे चाहिए बस। कुछ कम कर भैया। 1 रुपये कम न होए भैया। 1 घंटा के 1000 लेबा? हाँ। चला ठीक है, हम देब तो तैयार है, अपन जाते कुर्सी उर्सी लेके आए कुल चीज। ठीक, जा। हाँ। बचाए के आए तोन्हन। माई रे। का? बिट्टी के बियाह कौनो जगह जात है देखे, जहाँ रोडे नाई बिया। अरे गाँवे में चलत ही, और कहाँ चलत बाटी? अरे तो बढ़िया पक्की रोड रहे के चाही, देखत या पाथर के मेड़ है, अगर हम स्लिप खाए गिर गए तो का होई? अरे तो गिर गयो तो का, अब मटिए लागे, पनिए न लागे ना, खियाए थोड़ी जाबू। बड़का देखवारी हो जाए जानू, सकही मछरी मार मार के आई हिन देखवारी करे बरे। अरे कुछ ना, उसमें जानत हन कि उनके गाँवे के रोड चक रोड कैसन बाटे। हाँ, हम तो कहत ही ना माई। हाँ। बिट्टी के बियाह ऐसे जगह कर जहाँ हाईवे होई। अरे पागल यहू, हाईवे जहाँ रहत ना, वहाँ घर दुआर ना रहत है, हुआँ जवन आए होटल रहत है, ढाबा रहत है, का बोल जात है, चाय नाश्ता वाला दुकान रहत है, हुआँ घर दुआर ना रहत है। जैसे तू कहत यहाँ। काऊ कहत यही, बचाए के आवत जा। बचाए के आवत जा। का जानी कौनी कौनी चलत यहाँ ही, छिनारी के रिसई लागत आ। अरे यही बताए हैं ते और कौनी के चली? आवा। हे बिट्टी। का हुआ है? अरे रे, कुछ बा हुआँ कूदत बाटई। भाग रे, भाग, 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 भाग। अरे रे रे, रुक, रुक, रुक। आगे हम है ने, पहले हम मरबै ने। कहाँ तोनन भागत है? अरे तो मरबू तो पहले मरा ना माई, हम सब निकल ले अपन जीव बचाए बचाए। हे बिटिया, एक बात बताई, अगर हम मर जाब ना, तोर बाप जवन आए राड़ हो जाए। एक काम करता ही, आगे चल, चल। अच्छा, अब हम मर जाब तो हमार मनसेधू लड़के कहाँ जाई? ई ना सोचित कि तू तो जिंदगी जी ले बाटू, बस हम जिंदगी आधो ना जिए। अच्छा, होका कह दो का? हमका का लखत हो, हम ना जाब, समझो, बस हम बियाह शादी करबै। मतलब तू सब सोचत हो हमइन मर जाई ना? हाँ, तो का हो? चला ठीक बाटे, आवा बियाह होई चाहे ना, लेकिन हम तो पार करबै, करबै। रुक, रुक, रुक। जंग लड़ाई ना आ जात हो अम्मा हो। अरे डर लागत बे रे। अरे चल तू। रुक जो, रुक जो, कूदत ही। अरे माई रे। भैया, कुर्सिया कहाँ धरी? ससुर के नहीं आती, तोहे कतौ जगह ना दिखात बाटे, हमरे मुड़वा पर रख दिया। अरे भैया, कैसे उल्टा बोलता है यार, भाड़ा न लेबा का? अब भाड़ा न लेबे तो इतना जगह ना दिखात बाटे, जहाँ जहाँ मन का वहीं रख दे, देखवारी तार है। अरे तुहिन बता देना कहाँ बढ़िया साफ जगह बा। अच्छा। यही लगा समनवा। ठीक है, जानते हैं। हाँ। एक धक जात है, देखा कौनो लड़के तोड़े ना पावे। जल्दी से आ, नहीं कबाड़े में बेच लेब। अगर एका बेच देबे ना तो भाड़ा ना देब, ठीक बा? भाड़ा तार बापा देही। माई, शादी होई चाहे ना होई, चलते ही नाश्ता करब, नाश्ता कर घरे चली चलब। देश क माई, जब देखा तब तू अशुभ अशुभ बोलत हो, शुभ नाई बोल सकत। नाश्ता पानी जहाँ जात हो, उहें लूटी रहत हू है। तू तो नाश्ता पानी चापे बरे जात हो, हम सब जाइत ही देखित घर दुआर कैसन बा, लड़किया कैसन बा, ओकर सास ससुर कैसन है, ओकर गाँव देश कैसन है। तू तो खाली चापे बरे दुकान रहत हू, तोहका एक अगर लिया आत हू साथे। एका कही थे कि घरे रहा कर, छेड़ चलाओ कर, लेकिन ई मानत ना, पीछे पीछे चली आई हैं। तू का करे चली आवत हू अपने ससुरो से लौट के? अच्छा, तो लवंडा देखे बरे आवत है ना, तबे देखा जैसे बियाह ही भव होता है। जानू, मेहंदी उहंदी पूरा हाथे भर भर लगाए बा। देखा दीदी, फालतू जिन बोला, तू अपने ससुर रहवा करउ ही। का करे हम रही रे अपने ससुरे, हम अपने बनी बरे लड़के देखे नहीं आई, काल के तोरो बरे भतार देखे हम ही ना आऊ। जब से घरे से निकली है ना, किचाइन का एक धई दे है, दो के दोनों जनी, माई में बा चखरोट ना आए ना, दकाव ना आए ना, दुनिया भरे पेंगल चला, काढ़े ठीक है, हो। किचाइन हमन करते ना, हम लौट जाते हैं। अच्छा, चला हियाँ आवा, कहाँ जात हू है? हाँ, हमन के कहा दिया किचाइन करे, का कुछ बोलते ना बाटू, एक देखो तो को कहती है। अरे, उ लड़किया हवै ने, रच के बोल देहस त का भा, चला, लेकिन कुछ बोलू जिन, और हिसाब से नाश्ता पानी करू, हुआँ पहुँचे पर ना लबलबाई जिन लागू। हमरे ओठे पे लाली हइये ना है ना, इनकरे ओठे पे लाली होइ गया है, बिंदी लगाई ले बाटी, हाथ भर के मेहंदी लगाई ले, चप्पल नयका पहिन ले बाटी, जैसे लगता है इन्हन के हुआँ सेट होइ जाए बियाह। नहीं, हम जाते घर चली हाँ, जाए। लौट, लौट, लौट। जे, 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 छेरछेराव तई। नाही चला। नाही चला, पाँच हाथ एक जीभ लाई लेई है, बस चला, आवा। ससुर के नाती कुर्सी हमरे हियाँ रख के चला गया बाटन। जब तक केहू ना आवत बाटे, चल थोड़ी हमहिन बैठ के मजे लेबै। माई, ई कौन लड़किया देखे, ई त एकदम करिया जाठ बाटई। आपन दीदी इतनी गोर के, नीक के, सुग्घर के बा। कहो भैया, तू के हया? हम तोसे पूछत हई, तू के हू, कहाँ आई बाटू? अरे भैया, हमसे देखुआरी करई आई है। कौन देखुआर, केकर देखुआरी, कैसन देखुआरी यहाँ? तोहका नाय पता बा? हाँ, नाय पता बा। हे माई, एकर गटइया एतनी करिया बा ना, जैसे करिया नाग। अगर एकर बियाह अपने बहिनी से करवाई देबै ना, त हमरे बहिनी कुल लड़कियउ करिया करिया नागई पैदा होइहीं। बड़ा दुबरवा बड़ा बढ़िया बनत है। अपन आए ना राज करे राज। हे माई, लड़के सही नान, बियाह कैंसिल कई द। तो चुप मारे रहू। भैया, तुसे यहाँ के? अरे, हमसे देखुआरी करे आई ही। अरे यार, एकदम पगलेट आ का यार, कैसे बैठा नहीं पाया? उठा, उठा, उठा। भैया, लड़की वही है? अरे, लड़कियों ने नौकर है। हे नौकर है? और का? अरे बाप रे, मतलब नौकर तो रही हैं। तो? एकर मतलब ऐसा बहुत बड़ बड़वार है। हाँ, तब इतना बड़ा बैठा, बड़ा बैठा, घर बैठा। बनता है। अच्छा, अरे ये का देखा था, हमारे यहाँ एक नौकर ना है, तीन नौकर हैं। एक नौकर ना यहाँ घरे में रहत है। अम्मा, अम्मा, कस गिरी जाती है? कैसा नौकर रखे है भैया तू? हमार बुढ़ाई दे गोड़ हाथ तोड़वइया हन का? भैया यार, का चाहता हमार बियाह ना होई? ना, अपन कल बियाह तू। हम तो बच गया रहते, नहीं तो अबले हमार कनिया टूटा होता है। एक काम करा, हाँ। पानी दाना शुरू करा, हम सब पी खाई, ओकरे बाद लड़किया बुलावा, लड़किया देखी ताकि। लड़किया बुलाबू, लड़किया हम ही नहीं। हाँ, लड़किया तुम ही, हाँ? हाँ। अरे, ये बेटी उठ के बैठी रे। आवा भैया, बैठी। अरे ठीक है, ठीक है, अच्छा बैठे, बैठे। हमरे दुआरे आए हाथ गया, तोहर तक सेवा पानी करब ना, हमार कर्तव्य है। एक काम करा, तू जा फ्रिज में से बड़का रसगुल्ला और बढ़िया जानता 2 लीटर वाला पानी ठंडा लेके आओ, ठीक बा? नमस्ते बहनोई। तोका से काउ काउ खाए के है? उहे करियो रसगुल्ला और ठंडा पानी और 2 लीटर माजा। अरे हे नौकर, हियाँ औरत के सुनता, हमका बते ना, उहे जवन आए महुआ ठोकवा लेते आया, उससे तुआ लेते आया रच के। पेट बहुत पिराए लग पैदल, या बताओ। माई घरे ना, ये नाश्ता मंगावत है, खाना थोड़ी ना। अच्छा, भुलाई गए। हाँ, तो बैठा, तोसे कुछ बातचीत करे चाहत है। अरे, तू बैठी रहा, बैठी रहा। अरे, बैठा। हमरे हियाँ जानता हूँ ना? हाँ, हाँ। तीन तीन नौकर लागन, एक घरे रहत है, हाँ। और एक बाहर वाला काम करते, जैसे कुछ राशन वासन लावे के बा, हाँ। ई सब बाहर वाला काम करते है, और एक अपन गोरू ओरू वाला काम करते है, ई सब। अच्छा, वो सब छोड़े, बताओ, तोहार नाम का बा? हमार नाम है गजोधर। गजोधर? हाँ, ये हमार नाम ना हमरे दादी धरे रहिन। बहुत पुराने जमाना का नाम बा। अरे, तो हमरे दादी रखे रहिन ना। अच्छा, ये बताओ, कब तक पढ़े यहाँ? हम ना 8 तक पढ़े, पूरे पार 8 तक हमरे गाँव में ना हमसे ज्यादा केहू ना पढ़े बा। 8 तक? और का? अरे भैया, 8 के कौन पढ़ाई होत है? हमरे गाँव में ना सबसे टॉपर हमइन है, जौन डॉक्टर दवाई ववाई लिखत है ना, हाँ। कहूँ से कुछ लेटर वेटर आवत है ना, हाँ। सबके गाँव हमइन पढ़ी थे। अच्छा, ये बताओ, घरवा तू बनवाया कि तहार राजा दादा? अरे, ई घर हमइन बनवावत है, ठीक बा, हमइन। तू 8 तक पढ़ा हा त कैसे इतना भारी घर बनवा लेता है? अरे, हमार ऊपर के बिजनेस है, तू ना जानबू, ठीक है? काउ करत है बिजनेस में? अरे, ऊपर के बिजनेस है यार, का बताई तो का, 2 नंबर के बिजनेस है और का? 2 नंबर धंधा करत हैं? हाँ। कहो भैया, हाँ। तहार बाप का करत हैं? बाप हमार घरे रहत हैं ना। घरे रहत हैं? हाँ। तोहरे माई के रखावत हैं का? माई के ना रखत हैं, घर दुआर देखत हैं। अच्छा, अच्छा, बड़ा बढ़िया काम करत हैं। हाँ। लेकिन तू जितने कम उम्र में इतना बढ़िया घर बनवावत है ना, हाँ। सच बात बताई, हमरे गाँव में ऐसे केहू ना घर बनवाए बाटे। अरे, हमरे पूरे जिलवा में ऐसन केहू ना बनवाए हैं, जानता हूँ, कम उम्र में ऐसन घर बनवावत है। और एमन पूरी व्यवस्था के अब्बे ने, तो कैसे पनिया पिया के बदले चल पूरा अंदरवा देखाओ का का व्यवस्था बा। अरे, हमरे ओर से ना रिश्ता एकदम फिक्स बाटे। हाँ। अब बेटी ठीक बा ना? अरे, लेकिन माई, हमार बहिन बीएससी करे बा, ए 8वीं पास अहैं, एमे कुछ मेल खात बाटे? अरे, लड़की चाहे जितना पढ़े रहे, लड़कियाँ कम पढ़े लिखे रहते ना, चलत है, सब चलत है। अच्छा, तू ई बतावा, लड़की अगर पढ़े रहे, एमए बीएड के रहे, ओकरे घर दुआर रहबे नहीं करे, कतका चाटक दे ओकर डिग्री के? अगर जब एमए बीएड करे बा, त लड़कियाँ बीएल लग तरह घरे थोड़ी ना बैठे, कत्तो न कत्तो अपन कमाई जुगाड़ हे रे। हमार 2 नंबर के बिजनेस है, डेली जानता हूँ, 50,000 कमाई था, ऊपर से जानता हूँ, औरो कमाई लेई था। चला, उ तो जात के पता चल जाए कितना विदाई देबा। हाँ। ठीक बा, ई बतावा। अब चुप रहा, पानी आवत, पानी पी ले, तब आगे बात होए। ठीक बा, ठीक बा। ससुर के नाती नहीं तो वही घरे के मालिक हम ही, हम ही नौकर बने देन। वो तो हम उन्हन के सामने उनकर पोल खोले वाला रहे, लेकिन हमसे क्या, हमसे भास मतलब है। आज उनका से एक जवान पानी पिया दे ना, उनकर देखुआरी कैंसिल हो जाए। एम्मे आवत हन सब सुबेरे गांड धोत, ये है हगनौरी वाला पानी। कहो दूल्हे राजा। हाँ। हमका तोहार घर दुआर तू सब कुछ ठीक ठाक लागत आ, तू गोर रहा, लंबा चौड़ा सब कुछ आ, लेकिन तोरे यहाँ हमें एक चीज के दिक्कत होत बा। केथा दिक्कत बा, बतावा? यह तोरे यहाँ रोड ना ने, मेड़े डाँड़े आवे परत है। अरे तू रास्ता के दिक्कत जिन ला, ठीक बा, हम प्रधानमंत्री से आज सवेरे फोन लगा के बात किया है। प्रधानमंत्री कहे ना, तू टेंशन जिन ला, तोरे घर एकदम पूरा सिक्स लेन हाईवे बनाउब, हाईवे दुआरे तक गाड़ी आए, ट्रक आए बड़ी बड़ी, ठीक बा? प्रधानमंत्री? और का, हमार प्रधानमंत्री, सांसद, विधायक से डायरेक्ट बात होत है। अच्छा, अच्छा। का यार, आ गया? हाँ। इतना कस लेट लगा दिया यार? कहाँ लेट लगा दिया है? हे, पिए जा, पानी पिए, पानी पिए। 1 घंटा 35 मिनट हो गया है, भाड़ा के ध्यान रखे रहा। कैसे भाड़ा भैया? अरे घर बनत ना, सरिया सीमेंट लावे के बा, बालू वालू ना, तो वही कहत भाड़ा, ये जाते ना सामानवा नहीं। अच्छा, अच्छा। हाँ, पानी पी। छेनवा कहाँ बाटे? ए, छेनवा कस नहीं लाया हो? हाँ? छेनवा। छेना लेके आवत रहे, दुकान बंद रहे। अरे फ्रिज में रखे रहे ना। अरे भाई, फ्रिज में खत्म हो गई। अरे पानी पी ले, पानी पिए, छेना सेना बाद में हो जाए। तोहरे माई सतुआ नाई रखे रहन पिसाई के? अरे सतुआ तू आजकल के खात है तू, दांत झड़ गयो मुँहे में के सतुआ खात हो। सतुआ खाए फायदा होत है। कहो भैया, ई पनीर जैसे गड़ही लागत है। कहो, कहाँ से लाया है? अरे अपने फ्रिजरो कैसे होबे करत है? हमका लगा जानता हूँ, देखा है। अच्छा, जलजीरो मिला दिया है का? हाँ, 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 मिला रहे, मिला रहे। जलजीरा मिला है, तब जानता हूँ वैसे होते ही बे। तब तो और फायदा करे। हे, तू पी ले पानी। हाँ? हाँ, पानी पिए। अरे, हमरे पियास नहीं। अरे, पानी पिए। हमरे यहाँ आए, अगर पानी सानी ना पिया, भियान जाए लड़की से कहबू, अरे, जहाँ तोहार देखुआरे, तोहार नदी गार्डन पानी सानी ना पिया रहे। अरे, इतना मान सम्मान दे दिया, बहुत आए भैया। पिए, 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 पिए। का फालतू पानी पिया? पी ले, पी ले, फ्रिज के पानी आए, बहुत ठंडा होता है। हम फ्रिज के पानी ना पीत, हमरे एलर्जी होत है। अरे, हमरे पूरे गांव के फ्रिज ना, ठीक बा, पिए पानी फ्रिज के। पिए, पी लेत गया? हाँ। अच्छा, तू ई बतावा, हाँ। एक के हइन तोहार? हमार बड़की बिटिया हवई। और एक के हइन? ई सबसे छोटकी बिटिया हवई। और जैसे हमार बियाह करबू, वो के हइन? अरे, वो बीच में बाटीन। अरे भैया, तोहरे कितना बिटिया हइन? अरे भैया, तू ना जनबा, हमरे 12 बिटिया हइन कुल। अब 12 बिटिया? हाँ। और तू जवन आए बिटिया पैदा करता हूँ कि पूरा गांव बसावत हूँ? काव करी भैया, बेटवा के चक्कर में ना 12 बिटिया होई गईन। अच्छा, मतलब बेटवा पैदा करे चाहत रहू, चक्कर में 12 बिटिया होई गईन। हाँ, लेकिन बेटवा एक कौनो पैदा मतलब गलती से कुल पैदा भई हइन। हाँ, हाँ, होई गईन। का हो? लाज शरम ना लाग बिटिया पैदा करत, वो 12 ठो। देखा, कुल बातचीत होई ना? हाँ। कुल चीज क्लियर बना? हाँ। चला, तोका से अपन घर दिखाई दे, ओकरे बाद रिश्ता पक्का कर जा। चला, ठीक है। आवा। 1 घंटा 55 मिनट, भाड़ा के ख्याल रखे रहा। अरे भैया, चला यार, आवा। आवा, ले लीजिए भाड़ा, कब से भाड़ा, भाड़ा करता है। ठीक है। आवा, देखा था गया, ई हमार ना बाथरूम है, हियाँ फर्स्ट क्लास है, देखा, ऐसे बैठ के ना लैट्रिन फर्स्ट क्लास हियाँ होए, ओकरे बाद ए हमार मेहरारू नहाए, अपन यार कुल कपड़ा लत्ता धोए। निछान बरधई आ का? का भरे? ई लैट्रिन बाथरूम ना होए, हाँ। ई किचन है, खाना बनावे वाला। किचन है ई? हाँ, रसोई घर। अरे हम जानता है कि हियाँ रहित ना, हम बाहर काम देखी थे, हमार नौकरो कुल काम करत है, एक ज्यादा जानकारी पे। अच्छा, अच्छा। हाँ। हमका त लागत है ना, हाँ। ई घर तोहार नहीं, नौकरवे के आटे। नहीं, नौकर घर नहीं, घर हमरे ही आए, ठीक बा, लेकिन हम रहित है ये नहीं, हम अपन दुई नंबर धंधा करित है, कुल बाहर काम देखित है, कब हम मौका मिले तो एक बार आ जाइत है। देखा तो माई, हाँ। तोहरे दामाद जी इतना बड़ बड़वार इंसान है कि चारों कोई नौकरी लगाए, इनका कोनो चीज पता नहीं रहत कौन चीज काऊ है। बिटिया हमारा है, राज करे राज। अरे एकदम राज करे राज तार बेटी है। तू ज्यादा रानी बने सपना जिन देखा, नीचे उतरा, नहीं खिलौला ही तार फोड़ देबे, ये टूट जाए हमार हाथ। अरे ये नीचे, भाई हो। नीचे तो जा, नीचे, नीचे जा, नीचे हो जा। अच्छा कहा तही, हाँ। तो कुल कई कमरा बाटे? अरे अमन कहियो कमरा, अमन कुल ना 10 कमरा, 10। अरे तो जल्दी दिखाओ ना, काऊ लेट करता है? 10 कमरा बा, कुल में ना लैट्रिन बाथरूम सब साथे बा, और किचन बा, पूरा व्यवस्था है। हे माई। अब अगर तोहरे का भाई और होई ना, मैं दीदी के बियाह करा दूँ उनसे। भाई, एक लाख तोहार ना कराई दे, हाँ? हमार का ओकर कराई देबा? तोर बियाह ना अपने नौकरे से। हाँ, हाँ, सही कहा था। 2 घंटा 25 मिनट भाड़ा जुगाड़ करे रहा। अरे भाड़ा मिल जाए यार, तू टेंशन ना ला। क्यों बार बार भाड़ा की बात करता है? अरे सरिया सीमेंट बालू लावे के है बाजार से, कोरीपुर से, अब लेंटर होए ना। हे अम्मा, हाँ। हम कहा था जब हमर बहिनी बियाह होइ जाए ना इनके घरे, एक महीना ओकरे साथे हमहू रहब हियाँ। तू ही ना, हमहू आके रहब। हाँ, आवत जाए सब दिन ही सुहाग रात मनावत जाए। मारम ना करियंडू। चुप रहो, ए, ज्यादा जिन बोल, नौकर है, नौकर की ना रहो, ठीक बा? चला जा आगे दिखाई। हाँ, हाँ, हाँ। अब। ये देखा था गया है ना, ई जवन है ना, ई चार चक्का खड़ी करे वाला है, इसे कतौ चार चक्का लेके आना, ये पार्क कर दे। अरे पागल, सारी बाथरूम है। अब बाथरूम है? हाँ। एक काम करा, हाँ। तू राह दिखावे कुछ जाने, हाँ। इन्हन के भेजा चारों को दिखाई दे। तू लैट्रिन के जो है कहा था किचन है और बाथरूम के कहा था गाड़ी खड़े वाला पार्किंग है, तोरा कुछ आवत है? अरे हम घर रहित नहीं ना, हम बाहर काम देखे थे, जो नौकर है ना, ये ज्यादा अच्छा जानत अरे तो नौकरों के भेजा देखे बरे ना, तू का करे चलता हे, एक काम करा, जानते हैं, कुल इनका साथ दिखाई तू ही नहीं। देखा दे, लेकिन ओकर एक्स्ट्रा जनता ही है। अरे भैया, ले लिए पैसा, ठीक बा। 3 घंटा 5 मिनट। चल, चल, चल। हाँ। चल, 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 आगे चल, आगे। आगे चला, चला, तोहसे दिखाई और। देख ले, जात गया। हाँ भैया, देख ले, घर दुआर बड़ा निक बाटे, रिश्ता हमरी तरफ से एकदम पक्का बाटे। अरे ससुरऊ, नौकर आ, नौकर की नाईं रहा, ठीक बा, नाहीं मार के निकाल देब नौकरी से। ठीक है। बैठे, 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 बैठे। अरे, आप बैठा ना, बड़ा। अरे, बैठे, तू बैठे। ठीक बा। हाँ, बैठे। अब बतावा। अब हमरे ओरी से एकदम रिश्ता पक्का बाटे। कुल चीज देख लियो ना? हाँ, कुल एकदम बढ़िया बाटे, घर दुआर तुहू ठीक ठाक बाटे। हाँ। हाँ, हमार बिटियो निक बाटे। आ जवन कुछ कहा को नहीं लायक है, ठीक बा? नाहीं भैया, कौनो शिकायत नाहीं हमरी तरफ से। हमका तो भाई लड़के में कौनो कमी नाहीं लागत है। लड़किया एक नंबर के बा, संस्कारी, पढ़ा लिखा, कमात धमात बाटे, बढ़िया घर बनवाए ले, बढ़िया दुआर बाटे, बढ़िया नौकर चाकर बा, और का चाही? उघाई दाऊ। और देख लिया, हमरे इतना ना बड़ा घर बनवावत ही, और हमरे ना कुल 20 बीघा खेत बा, और हमरे ना दुआर उआर बा, खेत परती परा है, हर चीज के हमरे आमे के, जमुनी के, नीमी के कुल पेड़ बा, बगीचा बा, कौनो कमी नाहीं बा, लेकिन हमका दहेज ना एक्को रुपया ना चाही। अरे मोरी माई, आज के जमाने में इतना नेक इंसान मिली ही माई, नहीं मिली ही। उघाई दाऊ बिटिया। देखत हूँ, जहाँ हमार बियाह करे, उहाँ एक मड़हिन बा, लेकिन नदी गाड़ू कितना दहेज मांगत रहन और कितना लंबा लंबा फेंकत रहन। हम तो कहब ना, हम तो कहब तू ही ना हमसे बियाह कर लिया। अरे हमार बियाह हो चुका, हमार दू ठी लड़कियाँ चिलरी चिलरा। अरे तो ओसी का है कि घर में तू रहू। अरे करियो तै चुप रहू, तै नौकर है ना, ओकर जैसा रह। आजकल मनई ने छह छह बियाह करते ना, तो कहब ना, तोरे 12 बहिन हैं ना, 12 जनी हमसे बियाह कर ले। अरे नाही भैया, सबके अलग अलग जगह बियाह होए कि एक जने सबके हो जाए बियाह? इतना बड़ा घर बनवाए का होए, अपन एक कमरा ले ले जाऊ। कई भाई बाटे? हमसे ना, हम अकेले ही है। अकेला, हाँ? और का? अकेला, हाँ, ठीक है, तो तुम्हार बहन तोरे यहाँ राज करे, लेकिन कुल बहनी के बियाह ना हो जाए ना। चल, तब ठीक है, हाँ। रिश्ता पक्का है हमरे तरफ से। हाँ। और तू अपने तरफ से रिश्ता पक्का कर ले, हाँ। ठीक है, ठीक है। बताओ, लड़की देखा ही होगा कि डायरेक्टली बियाह होए? अरे भैया, हम लड़की फड़की ना देखब, जानते हो, हमरे संस्कार में ना भी, हमसे लड़की उड़की ना देखित। अरे मोरी माई, आज के जमाने में इतना नेक लड़की, इतना नेक दिल इंसान क्यों मिली माई? चला, बहुत होइगे, बातचीत होइगे ना, ज्यादा देखा, बात जिन। अगर लड़की करियर है ना, तो वो बियाह कर लेब। नाही, लेकिन हमार बहनिया ना एकदम गोर चिट्टी बाटे, रचकौ करिया जाट कत्तो हइये ही ना। हाँ, आलिया भट्ट हईन। आलिया भट्ट के तू बात करता हा, करिश्मा कपूर हईन। तो मर गई। अरे मर गई तो से का, लेकिन वैसे लागत हमार बहन से। तो अच्छा, चली? चला जब, हाँ। चला, नमस्ते। नमस्ते। रुका, रुका, रुका। वैसे कौनो गाँव तोहर से घर परे? हाँ? कौने गाँव? तोहसे कौन मतलब? अमेठी। अमेठी, ठीक बा। चल, चल, चल। चलते भैया। ठीक है, ठीक है, ठीक है। कुर्सी तो समझियावत आप भड़वा के दे। अरे भैया, भड़वा मैं संझा के ले लिया, ठीक बा? अगर संझा ले ना दी है, हाँ। गाँव के नाम हमें पता है, हाँ। जाए के तहार पूरा पोल पट्टी खोल देब। अरे भैया, गाँव सामने जाए जानते, 3 बजे तो हम भाड़ा देब, 3 बजे। 4 घंटा 35 मिनट हमरे दुआरे पे रुका है ना, हाँ। 4000 रुपया आधा घंटा के, 500, 4500 रुपये दे, 5 मिनट हम माफ कर दिए। भैया, तू 3 बजे आए तो ओका पैसा मिल जाए। ठीक है। हाँ। भैया, है ये देता, ये दे, है, ई टेबलवा, ओका पनिया अपन तोले, अपन पिए खूब। नहीं ले, कैसे पिए ला, ले, ले, ले। ए भैया। हाँ। ए। हाँ, का भैया? उठबा यार, घोड़ा बेच के सोवत है। घोड़ा ना, भैंस बेच के सोवत है। कुछ बेचे हो, भाड़ा नहीं कह रहा। भाड़ा? हाँ, तू 3 बजे बोलाए रहा, हम 4 बजे आई, भाड़ा नहीं कह रहा। तू का करे 4 बजे आया है? तोका 3 बजे बोलाए रहा, तोका करेक्ट 3 बजे आवे के रहा। अरे भैया, हम चाहो जय बजे आई, तोसे पैसे दे से मतलब है। अरे भैया, 3 बजे हमरे लगे ना 10,000 रुपया रहा, कुल पैसा खर्चा हो गया। मतलब तू ना देवे भाड़ा? अरे भैया, कहाँ से दे जब तू लेट आया, पैसा खत्म हो गया। तहार काम है को पसीने जोरी करत बटा। तोका जे बजे बोलाए रहे, अगर ओ बजे आए होता तोका पैसा ना मिलता, बताऊ तो। ठीक, भाड़ा ना देबा? अरे भैया, ना दे पाओ यार। क्लियर ना देबा? अरे भैया, कहाँ से देई? तो बियाह ना है, बड़का बियाह कैले बा। अरे ना दे पाओ भैया पैसे। एक दाएं और पूछे थे, भाड़ा देबे कि नहीं आई? ना दे पाओ भैया। चला ठीक बा। हाँ ठीक बा, जा। आगे नहीं डिस्टर्ब करे, तब बढ़िया सोवत रहे। बियाह हमार सेट हो गया ना, अब चैन की नींद सोब। केहू बा भैया घरे में? जाओ भैया, बाहरे निकरा। अरे भैया, तू कैसे आया हमरे घरे? कैसे आई बाटी? अपने अम्मा के बोला, तब उनका बताओ तो बेटी, के विदाई है। अम्मा हियाँ आवा, देखा के आई बा। का बात आई हो नौकर? के नौकर? मालिक है, मालिक। कैसन मालिक? ढेर के ना, उछड़े के कोशिश ना करे, नौकर है ना, तो नौकरे बना रहा। के नौकर आए? जोने घर में उछड़ उछड़ देखत रहनो, उ घर हमार आए। और जोने लड़कियों के देखे ना, हमार घर लीन रहा भाड़ा पे, देखुआरी भी। कहे भैया, अगर आपन घर ना देबे ना, हमार देखुआरी कैंसिल हो जाए, हमार बियाह होए न पाए। यही नाते दिन रहे, 1 घंटा के 1000 रुपया। का बात करता भैया, सही बात याटे? हाँ, सही बात है। एकदम सच्ची बात है। एकदम सच्ची बात है, राम कसम, उ घर हमार है, वही घर के मालिक हम ही। हे भगवान। अम्मा, सुनत हऊ का कहत हैं? का भा, केस हल्ला मचाए है? अरे, जेकरे खिया गई रहू रिश्ता देखे बरे, उ नदी ग्याड़ा ना, इनकर घर भाड़ा पे लेहे रहन। ओकरे लड़कवा कुछ नाहीं बाटे। हे देखा, हुआँ जब तक रहे ना, तब तक जरखोदा है, कुर्सी गिराई दिया, बच गया, हमार करिहाई अबले टूट गया होता, आई है ये रिश्ता बिगाड़ाई। अच्छा बताओ, टाइम टाइम से हम काहे बित कहत रहे, 1 घंटा होई बाटे, भाड़ा ख्याल रखे रहा। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल सही कहा था, लेकिन वो तो कहाँ सीमेंट बालू सरिये मंगावे बरे। अरे चूतिया है, ओका कुछ नाहीं पता। अगर ओका इतना ही पता होता है तो बाथरूम के चिकन न कहता है। चिकन ना, किचन। हाँ, वही, वही जौन होत है, जौन में खाना पहुँचत है। हाँ, हाँ, लेकिन वो बहुत चीज से कंफ्यूज रहन। न ओका पता रहन कौन किचन है, न ओका पता रहन कौन बाथरूम है, न ओका पता रहन कौन गाड़ी रखे के पार्किंग आटे। जब ओकर घर होत तब पता चलत ना, घर हमार है। हे भगवान, इतना बड़ा धोखा! आज के जमाने में अगर इतना बड़ा लोग धोखा करी तो हम सब बर्बाद हुई जाब। आपन बिटिया के रखिए के बीही? बिटिया तहार है कि इनकर है? मतलब हमार बहिन है, इनकर बिटिया। चुप मार रहा। इनका तो कोनो चिंता ही फिकिर नहीं है। नहीं हूँ, अम्मा के देखा पाउडर लगावत हैं दीदी, घर अब उजड़ जाता है। अरे चुप मारे रहा तू, रिश्ता सेट होई गयो बाटे, समधी देखी रच के जा, बार और झाड़ ले, पाउडर वाउडर लगाई ले, इनका का, ये तो वहाँ जर खोदत रहे नहीं, वो कुल झूठ बोले आई बे। चुप माई, समधिक झमनी का बड़की आई बाटू, हियाँ पाउडर लिपस्टिक चपोड़त आई, ना देखत या 12 ठी बिटिया कुल बचिया, कहिया बिहबू बुढ़ाई जाई, खाली हमहन के तकी बिहे हुई 11 ठी बचिया हैं। कहो हे भैया हे, का तू जवन कहत ह सही बात है? एकदम बात सही है, 100 टका। कैसे हम मानी? माना चाहो जिन माना, हमसे क्या मतलब है? हमार कर्तव्य रहा, हम बताई दे। ठीक बा भैया। चला ठीक बा, बताई दी है ना, अच्छा किया, हम फोन लगाई के अब रिश्ता कैंसिल करत है। रिश्ता कैंसिल कर लू, लेकिन हमार नाम ना बताओ, हाँ? काहे डेरात है? अरे जनता ही बाटू, पड़ोसी में झगड़ा होत है। लेकिन पड़ोसी जो ना चुगली के ना रिश्तवा तोड़वावत है। अम्मा हे तोका पागल लगती है का एकदम? जा भाई तू घरे जा अपने। चला ठीक बाटे। हे रे, जो मोबाइल लइके फोन कर तो। तुरंतै फोन करते हो नदी गाड़े के लगे हम। नदी गाड़ू इतना बड़ा धोखा हमरे सबके साथे करेन। हम सब छिनारी जो ना है पेट्रोल खर्चा कई के गए, गाड़ी साड़ी कई के। दीदी ते चुप मारा, तुरंतै फोन लगावत ही हम। हाँ, लगा। हेलो। हेलो। हाँ। अरे भैया, हम बोलत है जौन तोहका देखइ आए रहे। हाँ, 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 बोला, बोला। अरे कहत है ना, हम बियाह ही ना करब, रिश्ता कैंसिल। अरे अबे तो कई गऊ रिश्ता पक्का है, कहाँ से कैंसिल करता हूँ? नाहीं भैया, हमार बिटिया कहत बाटे कि बियाह जिन करा, रिश्ता कैंसिल। भैया, बियाह उआह हम ना कर पाई। तोहका जरूर के उल्टा सीधा भरे हो तो बियाह कैंसिल करता हूँ। हमके केहू कुछ उल्टा सीधा नाहीं भरे, तू अपन कतौ अंतई देख ला, हम अपन अंतई देख लेबई। जब तेका कुछ नाहीं भरे केहू, तो कहाँ से नंबरवा हमार पाऊ है? अरे तहार नंबरवा हम ऐसे पाई गए हैं, लेकिन हम जौन कहते हो ओकर बात कान खोल के सुन ला, हमार तोहार रिश्ता कैंसिल। केस तोसी का थोड़ी हमार बियाह होत रहा, तो तोरे बिटिया से होत रहा है। अरे मने बिटियवा से होत रहा तो हम ही तो आए रहे देखे। केस का तो हमार तोहार रिश्ता कैंसिल? अरे भाई, अब हमरे बिटिया के बियाह होत तो हमार तोहार रिश्ता ना जुड़तई। चला ठीक है, लेकिन फोन रखा जिन, पहले सुना, हाँ, काटा जिन, काटा जिन, सुना, हेलो, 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 हेलो।